ए भैया, ए, ए भैया। के बुलावत बा यार? गाड़ी किनारे लगा दे, चला देखी तो काहे का बुलावत बा उ। का भैया, तो सब चोर हुआ? हाँ भैया, चोर हुई। अच्छा, लिया भैया, मोबाइल ले लिया भैया। मोबाइल दे दिया भाई। ए, मेरे गड़िया में चलो ना, ना यार, देखा पैसा कौड़ी ना लेवा, देख लिया था, तो यह लंबा ना? हाँ। पैसा कौड़ी ना ले, हाँ? लिया भैया, पैसा बा भैया, 1000 रुपया है भैया, ले लिया हो भैया। अरे बस ठीक है। हम चलते भैया। हाँ ठीक है, चला तू। देखा, पैसा ले लिया गवा। हाँ भैया। तेल भरा के पैसो ना रहा। देख लिया है। ऐसे दो चार जने मिला करे, हाथ जोड़े रहा, भगवान की कृपा रहा, अपने सभी राजा हो जाए यार। ना? लक्ष्मी मिलत रही है यार। हाँ, तो ऐसे माला माल हो जाए, अपने सब कोनो धंधा खोल लिया जाए। पता ही ना है ना। हाँ, चला चली। चला। बैठा हो। हाँ? बैठा। बैठी? हाँ। गाड़िया ना स्टार्ट होत गा हो। हाँ यार, तू पियला यार। तू पियला यार। पियली? हाँ। चले ना का? पियला एकदम देखी स्टार्ट होत गा। चल। ए भैया, ए। का भैया? भैया, हियाँ आओ। का बा भैया? भैया यार, गड़िया ना स्टार्ट होत बे हमार। गड़िया ना स्टार्ट होती है? हाँ यार। अच्छा ठीक है, हम देखी थे भैया। स्टार्ट करा यार। देखी। हाँ हो, स्टार्ट तो ना होती है। हमें लागत है तेलवा खत्म है का। ए भैया। हाँ। हाँ भैया। ओए भैया, झोरवा दिया तो हम एक ठो डायरी है भैया। दिया इनका, इनका दे दिया। देखो। भैया, वही मोबाइल में एक ठो नंबर बा दिया, अब मैकेनिक लगे फोनवा करी थी। लिया, लिया। हाँ भैया मिस्त्री, अरे भैया गाड़ी लेके जात रहन भाई, आधी रास्ता में भैया गड़िया खराब होइ गई भैया। कितना देर लागे भैया आवे में? अच्छा, 5 मिनट लागे। चला ठीक है भैया, इंतजार कर लिए थी। ए भैया, तहली भैया धक्का लगाओ, किया नहीं स्टार्ट हो गया भैया। चला। चला यार, चलिए। गड़िया तो स्टार्ट होइ गया। हाँ, कहाँ गए? लइके गवा बा, लइके आवत बा। कहाँ देखा दी बा गड़िया यार? देखा तो चाही। देखा दे, आवाज आवत बा, आवाज। कहाँ? ओ गाड़िया, ओ। तो का भाई? गड़िया कहूँ लेके चला गए। गड़िया लेके चला गए? और का? यार, घरवो हमार लेके चला गा, मोबाइलियो लेके चला गवा, और ऊपर से मोटरसाइकिलियो लेके चला गवा, लेकिन पैसा हमरे जेबिया में धरा है। देखी, ये यार, ये तो नकली है, चला चली यार। चला यार, भाई। का बताई यार, ओके मोबाइलिया लइ लेहन, न कुछ बोलते बा, न कुछ कहते बा। चली देखी, पूछी, हो सकत कुछ कहबे करे। तू कैसे आदमी है यार, तोहरे दिमाग उमाग बा कुछ कि नहीं? दिमाग तो बहुत है। यार, तोहर मोबाइल लेके भाग गए हम, न कुछ कहते है, न कुछ बोलते है, तू कैसे इंसान है यार? ऐसे इंसान चाहिए तो इंसान ना लगता है का? जानवर वानवर दिखा दे। यार, तू हमें मारा, हमें दौड़ाओ, हम चोर होई, चोर। चोर हुआ, ठीक है, मोबाइल चुराए ले जा, भाग जा। गाँव वाले को हाथ लगाओ, हमें मरवाओ, हमें मार दे रहे हैं तुम्हें। नहीं मरवाओ, पिटवाओ ना, समय न बर्बाद करा, जा। पुलिस वाले फोन करा। पुलिस वुलिस ना बुलाओ ना, हम मारब। तू पुलिस वाले के फोन न करबा तो हम फोन करब। तो कह लिया, बुला लिया। हेलो। हाँ, बोलिए, कौन है? अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, आओ। अरे साहब, हम यहीं है, आओ, बहुत जरूरी बात करे का है तुमसे। कहाँ पे हो? अरे, हम यहीं बैठा है, यहीं अमवा के पेड़ लगा। अच्छा, अच्छा। हाँ, यहीं पे आवे आप। वहाँ पे आना है मुझे? हाँ। क्या बात है? अरे, बात तो हमारे तोहरा है, चला आओ तू। चलो, ठीक है, हम आ रहे हैं। ठीक है, आओ। आज फैसला होई के रहे। कौन फैसला होई के रहे? हमें मारे का है? हमार मन ना मारब। तोहार मन है ना मरबा? हाँ। तू बहुत गलत करे हा दोस्त, वहाँ ऐसे तैसे न छोड़ब हम। मुझे लगता है यहीं पर बुलाया है उसने। चलो ठीक है, यहीं पर बुलाते हैं। अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, किस लिए बुलाए हो? साहब, हम बुलाए तुम्हें एकरी तरह है। हाँ। कि इनके हम मोबाइल लेके गए। अच्छा। हम चोर होई। हाँ। इनके मोबाइल लेके भागे हम। अच्छा। न हमें गोहरावत है, न हमें बुलावत है, हाँ। न हमें मरतो ना रहे। हाँ। और हम कहें इनका गाँव वाले गोहार लगाओ, हमें मारे आई थे। अच्छा। जो काम इनके रहा, तो काम हमें करे के पड़ा। अच्छा। फोन तुमने किया? हम फोन हमहिन किए साहब। अच्छा। हाँ। तुम ही चोर और तुम ही फोन किए, हाँ? जी सर, जो काम इनका था, वो काम हमको करना पड़ा। अच्छा, ऐसे आदमी हो, तुम्हारी मोबाइल लेके भाग गया, तुम मारे क्यों नहीं? हमारी मोबाइल हमें मिल गया, हमरे लगे बाटे, ई काम मारे मारे। साहब, इनका हम कहेन हमें मारा। हाँ। ये हमें मरबो नहीं करत रहे। 2-3 घंटा इसको मारो। साहब, देखा, कहा तो है, हम कहा था, ये हमें मारे हैं। नहीं मारेगा तो फिर चलो, दोनों लोग जो है थाने में। ना मारिहैं साहब हमें। हमें ना लेके चलो। दोनों चलो। साहब, लेकिन सुन लिया बात। आज के बाद इनका बता दिया, हम इनका मोबाइल वोबाइल या कुछ चोरउबे, तो हमें दौड़इहैं, हमें मारिहैं। हाँ। जहाँ पावे हमें वहीं मारे। चलो यहाँ से भागो, चलो। सारे दिमाग खराब कर दिए हो तुम लोग। चूतिया समझ ले यहाँ पुलिस लोगों को। चलो ठीक है, कोई बात नहीं, चल रहे हैं अपने ड्यूटी पे।